मैं तो गोले मटोल मेरे दुबले पिया, मैं तो गोले मटोल मेरे दुबले पिया, मैं तो गोले मटोल मेरे दुबले पिया। दिल डरता मेरा जब चले हवा, हाँ, दिल डरता मेरा जब चले हवा, दिल डरता मेरा जब चले हवा, हाँ, दिल डरता मेरा जब चले हवा। मैंने पल्लू से बांध कर रखे पिया, मैंने पल्लू से बांध कर रखे पिया, मैंने पल्लू से बांध कर रखे पिया। मुझे अपने पिया को देख ऐसा लगे, मुझे अपने पिया को देख ऐसा लगे, मुझे अपने पिया को देख ऐसा लगे, जैसे बेलन से पापड़ को बेले पिया, जैसे बेलन से पापड़ को बेले पिया, जैसे बेलन से पापड़ को बेले पिया, जैसे बेलन से पापड़ को बेले पिया। तो गोले मटोल मेरे दुबले पिया, मैं तो गोले मटोल मेरे दुबले पिया। सासू क्या खा के जन्मे हमारे पिया, सासू क्या खा के जन्मे हमारे पिया। हम का करी मटका? अरे जाओ अम्मा, जाओ। हम तो गौने ही गावत रहेन। बनाए बनाए पर हम जैसे एकदम गुस्सा कपार धइली हो। अरे अम्मा, तू बता, हम छोटका बैठी रहन तो गौने ही गावे लागे। अब खाना बनत काहे नहीं है? इतना भिनसार के वैसे खाए दिया थे अम्मा। अब ऐसे वही हरदम कुछ ना, जाओ दादा। अब हमारी अम्मा छन बैठी रही हमरे ताई तो। मरे कहाँ जिए गऊ? ये सब ना बोला हमारी अम्मा, ये का कुछ कहा है। अबे हम कहा खाना बियाह ना करब, बियाह ना करब। कितना देर लगा के जबरदस्ती सब है जौन कर कर कहीं चलो। अच्छा, अच्छा, मने सूप बोले सब बात छोड़ो। हमें ई बताओ तू लोग कि सबके नैहरे से घुघुरी खिचड़ी आइ गवा है, अब तू लोगन के नैहरे से का आवा, आ? का आवा? तहाँ भैया लोग, बाप लोग झिठैउ नहीं देख पड़िन कि जाई जौन है अपने बिटियन कहाँ यही बहाने देख आई। त्योहारी तो बातिन छोड़ो, बताओ, एतना गिरा है तहरे नैहरे के लोग, हैं? दुइनो लोग के, बताओ, टोला मोहल्ला के सबके हियाँ के सब पूछत हइन, का हो? मोहल्ला भरे में है, सब हमसे इहे पूछत है। नहीं अम्मा, कहो, ऐसे झगड़ा बाती आए है। बनवारी अम्मा, हम अपने माई के दोनों फोन किए रहे नैहरे से दादा कहाँ दिए जाती त्योहार लेके। हम का बताई, हम अपने घर पे का बेइज्जती कराई, बेइज्जती पहले ज्यादा खराब होई गए। अब तोहरे सब समझ लियो, जाबे करते खोलावे जाती है, हमार जुरा का जवाब दे लोगन से बताओ। सबके दुल्हन के नैहरे से भैया हमारे आए गवा रहा थी, सब बात जनबे करा। हमारे भौजी नैहरे से नैहरे सौती है, बताओ तू ही कैसे हमार दादा लेके आवे थे कि हमारे अम्मा के हॉस्पिटल में तो केहू देखे वाला नहीं ना। अम्मा, अपने अपने नैहरे हम तो नहीं खाई पाई हो सब जने मारा कि ना ज्यादा हुआ ही नहीं, तो एक पैकेट दो पैकेट लगे ना, हार बूढ़ा दो चार दिन की ताई आवे देतिन, तो चली आओ तू घरा, गोरवन बछरुवन काहे सम्हारे रहतू जौन बाय बाय चा, कोयर पानी देखतू, तहार दादा हम्मे लइके भर्ती है। मुला अम्मा, हम का बताई, हम तुहसे डर के मारा पूछव नाय है कि तू जाए देबू हइये न जौन बाय। अब ऐसे भी अम्मा दखिनहा चलिन गए हैं नैहरे, उनके नैहरे भाई ज्यादा आवत जात हुआ, अमीर हैं, तो उनका ज्यादा मान जान करत जात है। तो एक मारा अम्मा यह सब बात रही है। अब चाहे जवन बोलो सुनाओ, सब बर्दाश्त हमें करे के पड़ी। या जाओ पागल हो, हमसे एक्को आखर बताई नाय पायु है। एतना बढ़िया तार माई मनई हइन, बोलत चालत हिन, बताओ। अउ दखिनाही, दखिनाही तो जान लियो बच्चा, हम दहेज पर बियाह कई के पछतात हई। अक्को मनई ककरे नैहरे बोले के सहूर नाय है, तंचा भरी के। अक्को पैसा की इज्जत नाय करतीन बहिनी उ लोग। आ तहार माई अब बस सुन लेवत हिन, हमें कुछ होई गवा है, त फाटी पारा थिन बहिनी, पैदरे चल पारा थिन, पैदरे। जा बहिनी दुलहिन, हमसे अक्को आखर तू पूछे होतू, त हम तुहका बहिनी पैदर नाय, हम तुहका पहुँचवाए दे होइत केहू से, जौन बाय गाड़ी वाड़ी में है तेल भरवाए केहू के। जा मटका। हाँ? बहिनी तोहरे का भवा हो छोटका, तोहरे नैहरे से कौन समाचार आवा? अरे अम्मा, हम का बताई, हमार भैया लइके निकरा है, जौन बा हमार माई बताइन है कि एक बोरिया सामान लइके जात है तहार भैया, पहुँचहिन वाला होई है। मुला अम्मा, फवनवा तो हम लगाएन है जब चूल्हा बारे जाए लागेन कि भैया आवत है कि ना, वनहु के हिस्सा बनाई लेई। मुला हमार भैया फवनवा ही ना उठाइन, दुई तीन दाई लगाएन। पता है अम्मा, हमार जीव डराने बा, हमारे भैया कहूँ कुछ होई तो नाई गा रास्ता में है अम्मा, जौन बा। आ हमार अम्मा नाई फिर दोबारा फोनवा घुमाई ना उठ केहन हम उठाई। त अम्मा अब्बा हम फोनवा तुरंत लगाई थई। ठीक बा अम्मा, अब्बा हम पूछ के तुमका बताई थई। और ना हमार भैया जब निकरा है घरा से, तो घुघुरिया खिचड़िया तो हमारे हाँ तो ठीक बा छोटकी, कौनो बात नाहीं ना, जब तहार भैया निकरा हइन घुघुरिया खिचड़िया लइके, हम समझित बा, यही अइहैं, और कहूँ अंते जइहैं ना। तहरे नैहरवा वाले बढ़िया मनई रहे, पता नहीं कैसे दखिनाही के नैहरवा के मिल गए हम्मे कि हम तो जान लिया जबरदस्ती आने पठवे के पड़त है हमका। और तो हमार मन कहा छोड़ दियो का, 2-4 साल रह लिए नैहरवे, जसो कई महतरिया अत्ती मचावत है। अच्छा ए दुलहिन बड़का, चला बहिनी, तहार इंतजाम करी, हियरी हारी केहू कहे पहुँचवाई देई। जाओ नैहरे बहिनी, तू देख आओ अपने माई कहे। नाहीं बहिनी, आजकल केहू भरोसा नाहीं है कि के का कब काव होई जाए। चलो बहिनी। अच्छा तो छोटकनी, जब तहार भैया आवत है, तो हाई देख मटरिया छीलन है सतना, अहम दुई चार ठो जौन है आलू काट ले, आ बढ़िया घुघरी बनाए देहे भैया ताई अपने, आ चाय बनाए देहे, ठीक बा? मान ले बेसन वसन नाई है घरे तो, आ हम आइ जाबे तो अब्बे लाइन देब बेसन वसन, आ नाई के चाय साथे घुघरी बनाए दे देहे। आ हाई देख हरियर हरियर कोहड़ा देखात है, बढ़िया पूड़ी सब्जी दाल चावल बनाए डारो अपने भैया ताई, खाना में कमी ना रखियो, ठीक बा? जब सबेरे से निकरा है तो भूखा पियासा तो होइबे करिहैं। ठीक है छोटकनी, बताए के जात है इतना हम तुमका। हाँ?